पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा, मगर ये तो कोई न जाने। अरे आलू भाई, ई हम काव सुनत हई हो? आइ गया सारे, गाना गावत हई, तो गाना ही सुनबा, कौनो प्रवचन तो कहत नाहीं हई। अरे ऊ ना यार, अरे पता चली कलिहाँ तोहरे बाप का पुलिस पकड़ के लइके गए। अरे हाँ, तो तुमका ई ना पता चली, चोरी के केस में तो पकड़ा गए कलिहाँ। अरे नाही यार, तोहरे बाप तो इतना नीक आदमी है, इतना सही, वैस काम तो कब्बो कइ नहीं सकते। अरे सारे, चोरिया तो हमहिन करे रहेन है, लेकिन जब पुलिसवा आए तो उन्हीं के अपने बाप का फंसाए रहेन हम। जा सारे आलू, बड़ा हरामी निकला तू तो। सारे, अपने बापे के फंसाए देहा तू तो। सरऊ, ढेर बतकही ना करा तू, ठीक बाटे? अरे पैदा तो उन्हीं करे है ना, तो उन्हीं झेलिहैं। अब यहमन हमार कौन गलती बा बतावा? और का, काल का अब्बे कहूँ मर्डर कइ दी केहू के, या कहूँ डाका डाल दी, तब वहू में उन्हीं फंसिहैं, और का? जब पैदा करे है तो झेलें फिर, और तू ज्यादा चपल चपल ना करा, निकल लिया हियाँ से। अरे यार, तो अब हमहू ऐसे करब, हमहू अपने बाप का फंसाउब अब। और भैया, ई नवा नवा चैनल आए हमार, तो चैनलवा सब्सक्राइब कइके सपोर्ट करत जा। ऐसे नई नई वीडियो रोज देखे मिले आप सबका। वीडियो का लाइक करत जा और शेयर करत जा, और वीडियो कैसन लाग कमेंट कइके बतावत जा। और वीडियो देखे के ताईं धन्यवाद।